का भैया? और तेज कर, हल्का सा कर। अपने कैम खोला, देखा कैसे है। बंद करा, कैमरा खराब है। वही है, वही है। चालू हो गया? और ये हमरे स्कैटर यूपी 44, ये तो आ, ये बहुत दिन बाद मिला। हाँ, कहाँ चला गए हैं? अरे, चला गए नहीं। घरे चला गया, हम तो कहीं परदेस वरदेस चला गया। नहीं, जा प्लान बनता नहीं, जमा ना। इनके चैनल है स्केटर यूपी 44, और स्केटिंग बहुत तगड़ी करत हने, सीखे में बतावत हन, बहुत इनका समस्या भय रही। अच्छा, इनको ना गिरा उरा रहा? गिरा बहुत डाल है। अरे, कतो लागो ओगरा ने? लागा है। बहुत लागा है। मतलब बहुत लागे के बाद सीख पाया है। तो और कुछ जने सिखाओ क्या है कि नहीं? मैं सिखाता, वहाँ ट्रेनिंग देते हैं। ये क्यों ना सिखाए? या प्रिंस को सिखाए, काम से सिखाए। कौन प्रिंस तोको सिखाए हैं? कुछ सिखाए हैं। एकदम एक्सपर्ट हो गया है। ब्रेक ना मार पाए, चला गए घरे, सिखौबे ना करते। कोई का आधी सिखाई चला गया, ब्रेक मारे ना जानते। मान ला लाइक दौड़ ले हैं, अब ब्रेक ना मार पाए, कतो केहू आगे और ठोक दे तो। अब सुबह इनका 4 बजे हम उठावा थे, चला रनिंग के आवा, रनिंग, ये रहा ना। रनिंग करे के बाद आवा, तो ओकर बाद स्केटिंग चलावा, तभी सोवा था 4 बजे। काहे उठते ना? अरे, इनका यही पूछा। लेकिन ज्यादा दिन का? अच्छा, एक कै महीना से ये ना है। हाँ, कै महीना जब रहे तो पूछा इनसे। साथे दौड़े ना जाते हैं सवेरे से। रनिंग से कब ना गए? तो कहे आदमी छोड़ के चला गया तू इनका? बिजनेस रहा ना अपन टेंट के, वहाँ चला गए। अच्छा, टेंट के बिजनेस है। लगन स्टार्ट हो गई। अरे तो लेकिन जब इनका सिखावत है, पूरा सिखाए के जाए के चाहिए तो का ना। आधे छोड़ दे, ब्रेक मार ना पाई है, अब केहू टक्कर मार दे तो। सिखा दे वैसे। देख ले जाए, ऐसे सिखाई है, आधा सिखा दे कि ब्रेक मारे बतौबे न करी है, स्पीड में जा तो हम मार दे टक्कर। नहीं, उतना मार लेते भाई, ऐसी बात नहीं कि वो टक्कर मार ली। अच्छा, कितना दिन में सीखे रहे हैं? 6 महीना सीखे रहे। 6 महीना बाद? सीखे के बाद वहाँ ट्रेनिंग दे रहे हैं। अच्छा, बम्बई। अच्छा, ट्रेनिंग दे रहे हैं। देखिए, जूता उता जब कुछ है, कैसे? 10,000 के स्टार्टिंग है। स्टार्टिंग मतलब जैसे अच्छा वाला जूता 10,000 के है, हाँ। अगर उससे अच्छा ले जाए, 15,000 के है। मतलब 10,000 से नीचे ना है? हाँ, नीचे बा। 1,000 के है, थर्ड क्वालिटी रहत है, बच्चे के लिए रहत है। स्टार्टिंग में अगर कोई स्केटिंग के लिए चाहता है, तो 1,000 रुपये सीखे के, सीखे के। अच्छा, जैसे कि वो हियाँ सीखा चाहे तो? सीख सकत है। तो सिखा देगा? अबे यहाँ देवरिया, सुल्तानपुर देवरिया में सिखावा जाता है। अच्छा, जैसे हियाँ दुर्गापुर में अपने या रामगंज में हियाँ केहू सीखा चाहे तो वो सिखा देबा? सिखा दिया जाए, लेकिन ओकर टाइम रहे चाहिए ना। अरे टाइम दिए तो सिखा दिया जाए। तो टाइम तो तू बताओगे ना, तबे तो अगला जाने। अच्छा, तो फीस ऊस का कैसे है? फीस ऐसे स्टार्टिंग 2500 रुपया रहा था। 2500 रुपया महीना? हाँ। कि पूरा पैकेज 2500 में पूरा से एकदम ट्रेंड कर देगा? अगर कि 2500 रुपया देखा जे तोरे ऊपर रहा, जितना टाइम तू देबा, ऊपर जितना मन लगेगा, उतना तोका सिखावा जाए। अच्छा, ये बताओ, हम जैसे माना जाए, कितना दिन में सीख लेंगे? 6 महीने पूरा ट्रेनिंग। 6 महीने ट्रेन कर देगा। तो 6 महीना खर्चा कितना भाई? 6 महीने के 25,000, 25,000, अगर तू 25,000 जैसे लावत है, जैसे जूता साथ में लावत है, हाँ। तो 25,000, अगर जूता हम दे तो 3,000 बैठे, 500 रुपये जूता बैठे। अच्छा, मतलब जूता अगर हम न लेके तो आप तू जूतो देबे? हाँ, जूता दे तो 500 रुपये एंट्री फीस लगे। एक महीने का। तो कहाँ सिखउबा, रोडे पर कि कहाँ सिखउबा? नहीं, पहले स्टार्टिंग में माटी पे चला जाता है, जैसे घास है या माटी है, स्टार्टिंग में पहले फर्स्ट टाइम ऊपर सीखा जाए, धीरे धीरे सड़क पर आ जाते हैं, जहाँ गाड़ी मोटर ज़्यादा ना चलत रहा, रोड सही रहा, ताकि सीखे में दिक्कत नहीं हो। अच्छा, अपने घरे के लगे या अभी का तो ट्रेनिंग दे कोनो व्यवस्था बनाया है कि ना बनाया है? टिकरिया चौराहा देखा था, टिकरिया चौराहा। हाँ। ये रोड जो बना धमौर वाला, हाँ। अच्छे से रोड बना है। यहाँ नोंदरा में सीख सकत हैं। तो देखा जाए, इनके ट्रेनिंग जहाँ देत हैं नोंदरा टिकरिया, तो कै बजे, कुछ टाइम है कि जब? नहीं, सुबह 6 बजे से 8 बजे। सुबह 6 बजे से 8 बजे। जेका सीखे को होए, तो तोसे अगर केहू संपर्क करना चाहे तो? नंबर ले लें। तो अपन नंबर बता देना। 638942444। एक बार फिर बताओ, धीरे धीरे बताओ जी, आदमी सुन ले सही से। 63894204004। ये तो तोहार चैनल का नाम है ये स्केटर यूपी 44। आपन नाम बताए दा, मान ला केहू तो का नामो तो जाने। हमार नाम मुकेश यादव है, ग्राम लोंडरा, पोस्ट टिकरिया, जिला सुल्तानपुर। तो देख ले जा, अगर केहू सीखा चाहत हो स्केटिंग, तो ये मुकेश यादव हाँ, ये सिखाई दिहैं। 6 महीने में कहा था हम एकदम ट्रेंड कर देबे। अच्छा, गिरिहैं उरिहैं तो ना? नहीं, गिरिहैं बहुत। स्टार्टिंग में सेफ्टी गार्ड, जैसे अपने लेके स्लो ठीक है ना, हमका सेफ्टी गार्ड दे दिए। तो ओहू का, ओहू पैसा लागे? नहीं, ओके पैसा ना लागे, अपने तरफ से दे सेफ्टी गार्ड। ये अपने तरफ से देबे। हाँ ना, पता लागो सेफ्टी गार्ड तो बताए के वो पैसा ले लेगा, तो पैसा से पहले क्लियर रहे के चाहिए ना। सेफ्टी गार्ड अपने लेके। तो प्रिंस यादव कहाँ तक पहुँचा है तोहरे हिसाब से, वाला ट्रेनिंग देत रहा? भाई, अबे जैसे पावर स्लाइड होता है, पावर स्लाइड सीखे क्या है, अबे और दो तरीका है, बहुत सीखे क्या है क्या, पावर स्लाइड हो गया, स्टंट हो गया, बैक जंप हो गया, कूदे हो गया, जैसे ब्रेक लगाया जाए, वो सब कूदे के, जैसे रोड पर या कच्ची रोड पर ईंटा लेके पहिर के कूद सका। हाँ। यहाँ पहले ट्रेनिंग दी जाती है, फिर उसके बाद फर्श पर दी जाती है। ये फर्श होते नहीं, ये फर्श पर दी जाती है, फिर उसके बाद सड़क पर। अच्छा, तू सब इतना तेज चलत है, डर ना लगा? पावर स्लाइड में ब्रेक मार दे, कितनों में अगर हम 25-30, अभी तक सेफ्टी गार्ड पहन के 40 तक गए, 40-45 तक। 40 किलोमीटर प्रति घंटा, बहुत ज्यादा स्पीड है। मतलब डर कम ना लगा? कोनो चीज से अगर, कोनो चीज के अगर था, अगर उसे प्यार आए, तो कुछ डर ना लागे उससे। अच्छा, कै दाँव गिरा है? गिरत बहुत है। मतलब कौनो दाँव तेज लागा है कि मतलब हल्के फुल्का लागा है? में पूरा गांठ टूट गए, फूट गए पूरा। तो उतना दिन बंद रहा? नहीं, बंद रहा, तब स्टार्ट रहा। मतलब गांठ फूट गए? जुनून रहा रहते थे, सीखे टाइम जुनून रहा। अच्छा, जुनून हो चाहिए, बिना जुनून के ना होए। तो देख ले जा, अगर केहू कौनो काम करे का है तो ओकरे प्रति जुनून हो चाहिए। ए मुकेश यादव बतावत हाँ, जब तक जुनून रहे ना तब तक आदमी सीख ना पाए कौनो चीज बा। तो स्केटिंग के ट्रेनिंग अच्छी देते हैं। जेका ट्रेनिंग लेक होए, मुकेश यादव संपर्क कर सकत हैं। नंबर आप बता चुका हाँ। और इनके वीडियो देखे के होए तो स्केटर यूपी 44 पे जाए के देख सकत हैं। इंस्टाग्रामो पे आए, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब तीनों पे। तीनों पे आए, सर्च करिए। अगर लागे कि नहीं सही सिखावत हाँ, अगर केहू सीखा चाहे तो इनसे संपर्क कर सकत हैं, ठीक ना? और फीसो बता चुका हाँ कितना फीस लागे। और ज्यादा 6 महीना टाइम लेता है। 6 महीने। हम तो कहा प्रिंस का नहीं ट्रेन करा पहले से। ना ब्रेक मार ना पाई, हम ये सोचते हैं कि तो टक्कर वक्कर मार देंगे तो फिर दिक्कत हो जाएगी। हाँ जी। तो अबहीं कहाँ जाबा? घरे जाबा कि कतो? अभी घरे जाबा। अभी घरे जाबा। फिर कब मुलाकात होए? कल। कल मुलाकात होए। तो ठीक है भाई, ये जाता हाँ घरे। कल फिर मुलाकात होए एक नए वीडियो के साथ। हमें ना देर होती है घरे जाए का, तो इन्हों चला जाए। तो चला, चला जाए फिर। ठीक है, चला, लाइव बंद कीन जाए। चला, लाइव बंद कीन जाए।